भैया गेन ना ससुरार, ससुरार 4-5 दिन पर लौटेन है। वो सरसामा तो बहुत बांध दिहिन झोरा झंकड़ी। चलो देखी तो एकर रोड वोड खोद डारिन ही कुल, रोड बनावे वाले चकरोट, नेशनल हाईवे बेटीचोदे बनावत है। माटिन पूरा चकरोट खराब कर डारिन ही। ई चढ़ाव चढ़ाव तो वैसे मरी जाओ साइकिल। करिहो का, इतना चढ़ियो तो को। इतना घामे मरा जाइत है। तो एक नंबर निपल्लीट भैया, बहुत तेज है। टंकी है बड़ा फुल, गोझीवा तो कोनो ना उठाए ले जाए। देखा करी, इधर ना करी, ला इधर कैली। गोझी। बहुत फुल रहा भैया। अब जाए तही। अरे, झोरवा कोनो ना लिखे। भैया, ई का करत हो? अरे भैया, का बात है? ये झोरवा में का है? अरे झोरवा छोड़, छोड़। अरे रुको। अरे हे, झोरवा में तोहरे लायक ससुराल रहेन और कहाँ? सामान। अरे तोहरे लायक कुछ ना, अरे छोड़िया। अरे ओमन अरे सब, तब तो लोग अरे गोझिया वोझिया है भैया, घरे चलेउ खायो, हिये तू का खाए ले आओ? अरे लाओ देखी। नहीं, नहीं, देखे भरे के ना है। हाँ, ससुराल ना होई, लाओ हमहू खाई। अरे तुहार ससुराल, हमार ससुराल सब ठीक है, तू चलो घरे। तो लाओ, अब हियाँ खवाओ। हियाँ ना खाओ, तो बैठो साइकिल। चलो हुआँ, अब तुम्हें खवाई था हम। रुको। अब बैठो, रुको। नहीं, नहीं, अभी कुछ ना खाओ। अभी ना, तू चलो घरे, घरे चलो, तुम्हें ना खवाए तो तू बतायो। अरे लाओ, लाओ। अरे सरहज, भूख लाग है, जानी तो तुहार हम फीलिंग जानी था। चलो, चलो, चलो। तुम बैठो, आकर चढ़वाओ पहले। भैया, तुहे बैठाई लेब, हाँ। लाओ कुछ पान पुड़िया है? हाँ, तू वैसे सरहज के हाथ के गोझिया खाई हो। उनके सबके हाथ लेके कौनो सेटिंग हमारो करवाओ भैया, वो का भा? तोहार सेटिंग कराइबे, सुनो, तोहार सेटिंग कराइबे। आज क्या सेटिंग क्या करवाई आज की पुड़िया, चलो कहूँ, ए, अठीर तनी जूड़ है, लाओ तो एक आज की पुड़िया खाई ली, तब फिर चला जाए। और भैया, जान लो, बहुत थक गए ना, साइकिल तुहे के ले चले के पड़ी। भैया, ऐसे हम चलाए ना पाए साइकिल। ई कवन गुटखा खवावत है रे? यहाँ इधरिया मिलत है भैया। यहाँ मिलत है? हाँ। ठीक, ठीक, तो साइकिल लेके चलाओ। हम ना चलाए। तोहार बियाह हम कराई दे, अब तू टेंशन ना लियो। गोरहकनी वाली के का भा? अरे वो नहीं, हम ऐसे ताकत रही। अरे, अरे, बस, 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 वही तो पूछत रही। तो वही पूछत रही कि मैं वाली बहुत डेंजर लगाए रही। हाँ, बस, बस, कहत रही कि उन्हें बुलाओ। चलो। हैं? अब तो साइकिलिया ले चलो भैया, हम ना चलाए पाए भैया। आज क्या खाई लो? अब मने वैसे सरहज के हाथे गोझिया खाई हो। चल, ले चल तो। हिसाब से लेके चले भैया। ये गोझिया देखे, ए दादा। हे प्रभु। वो पता राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। कहत तो रहा कि ना चलाए पाए, चला भैया। तोरे बस का ना है। तू मेहरारू कौन में राख पाई हो? हमार गांड भले ही विराट है, तू बैठो भैया, हम लिहाते हैं, ठीक है? चलो, चलो। मने हमार देख, है तो है, तो है। हम तो जानी गोझी हो, तू सरहजिया हमरे गिरा दियो। बैठ भैया। एक से बढ़ के एक भैया, कसम से मारत रहे ससुरारी मा। भैया, रसगुल्ला के खेल। भैया तो ला ना दोनों। हाँ, हाँ। तीसर का कोई देना तीसर उसर का नाहीं देगा। तोहार बियाह तो मुँह कराए, हाँ। हर के से तू टेंशन ना ले। हाँ भैया। ठीक है, और का? हाँ। तू टेंशन 1% ना ले। हाँ, वही ग्राहकने से करवाई दो। पानी पत्ता। हाँ, चलो, पानी पत्ता पियो। ठीक है। हाँ, पर पानी पत्ता सब पियो, हाँ, पर सदिया करवाई दे भैया। हाँ, वही देख ना है भैया। हाँ। उतर, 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 उतर तो भैया, साइकिल वाइकिल खड़ियाई, ओकरे बाद कुछ काम होइ पाई यार, वैसे ना होइ पाई। ए, गोझीवा, ना खाबे, ना नहीं, नहीं, गोझीवा छोड़ तू, गोझीवा हम उतार लेबै। तू इतना लायकदार ना बनो भैया, हम तोहार सब के जानित है। चलो, चलो। ठीक है? लाओ, तू जौन चक्कर में हो, हम सब जान। चलो, नहीं रे, रुको, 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 रखा ही दियो। अब यार रखे दी थे, देखा करो, चोरायो को गोझिया ना, हम थरिया ले आई थे। हैं, ठीक है? थरिया ले आई थे। हे, गोझिया, धर, धर, धर। गोझिया चोराए ना, देखो ना, हम थरीवा ले आई, तब आई थे, तब दिया। जाओ छुए गोझिया, छुए ना, एक ठो मार डारब तू है। देखी थे, ये देखी थे, मने मार डारब लाठी, लाठी तोय काटब। हाँ, हाँ, हाँ। ना, ना, रहे दो, हम आई थे। लिहा आई थे गोझीवा। अब भाई तुम्हें मारे डारी थे। अब भाई जो छुई लिहो। लाओ भैया, गोझिया खाई लियो। खाओ, को गोझिया को लड़के जान पे तो भैया आई गए, ये का होए? गोझिया, अरे, दे अरे, गोझिया, गोझिया ना छुओ। गोझिया रख दो, गोझिया ना दोस्ती है। अरे, दे दे। हाँ, हाँ। तार भाईवा ना होए। भाईवा कुछ ना, गोझिया धर, गोझिया धर। गोझिया धर। सहीवालवा ना बने ना। सहीवालवा बने वाला अपने जगह भाई, सहीवाल। ना, ना, गोझिया भाई, तो गोझिया भाई, गोझिया ना खिल, ना, ना, गोझिया ना खिलवा रहा है। अरे, सरहज हमार दीन ही वक्त सरहज होए तो हमार सरहज ना होए। सरहज होए तो गोझिया बस ना है दोस्ती। सरहज होए तो हमार ना होए। वो सब कुछ ना है। धर गोझिया, गोझिया धर, गोझिया धर। अरे, जस तहार मेहरारू, वस हमार मेहरारू। मेहरारू ले कहाँ? अरे, निकाल तो लाठी, निकाल, कहाँ? आओ। लाठी, लाठी, लाठी। हे प्रभु, हे हरि राम, हरि जगन्नाथ प्रेमानंद। ये क्या हो गया? गला में पानी आ गया। दादा, माता। बढ़िया। चल, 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 चल। जाइत है प्रधान, तू हमें गोझिया खातिर मारे तू प्रधान लगे जइहो। जाइत है प्रधान लगे जइहो। तब का करब? ले लो तो प्रधान लगे जाओ। दादा मारी, ये तो दादा मारी। अरे बाप रे बाप। मारी हमें गोझिया खातिर। तू जाओ, तू प्रधान लगे। या प्रधान लगे, तू जाओ प्रधान लगे, तू जाओ, तू प्रधान लगे जाओ, जौन करावे खोई कराई लियो हमार। प्रधान का हम डराइत है, जाओ, तू देखित है प्रधान आवत है, बुलाए लाओ प्रधान का। बुलाए लाओ तू, अब तू जौन होए खाए वह होए। तू का सोचे रहा कि तू बच जाओ, तू अब जाओ प्रधान लगे। पायो, बस तुम्हें छोड़ दी तब ना मजा आवत। तू जाओ प्रधान लगे। अरे दादा, अब मैं मारिस एक ठो गोझिया खातिर, लागत है डखौरवा टूट गा है, जाइत है प्रधान से तिर आज कहबे, हमार सुनवाई करे, मारिस एक ठो गोझिया खातिर भैया, हथवा टूट गा। सोचत रहेन यार कि यही चकरोटवा बनवाए डारी। और प्रधान जी, खेतवा में अकेला चकरोटवा पटावे के यहाँ पटवायो ना है। अरे अब का पटवाई यार, वह एक जन के रहा यार, तो वो कहते हमरे वारियन न ले जाओ, सबका तो देखे के पड़ी भैया। अरे पटवाई देते उधरिया। अरे प्रधान जी, ट्रैक्टर उक्टर आए, वहाँ दिक्कत पड़त है, बहुत ज्यादा पड़त है, तो फसल जोते में यहाँ के दिक्कत पड़त है, पटवा देते तो अच्छी बात। अब वही तो जुगाड़ करेन ना कि कोनो मेर हो जात काम, तो ठिकाई जात यार। अब बहल्लो परेशान किया है इस समय। देख लो भैया, ध्यान दो, करवाई दो एक। नहीं, नहीं, होई जी काम, परेशान ना हो यार, बजटिया, असल में बजटिया आवत है, सब खाई जात है। तू ही सोचो, 100 परसेंट आवा, 70 तो बटही परत है। वो तो सही है आपका। का हो भैया, ये बताओ, ये बहल्ला हल्ला तंग किया है? बहल्ला बहुत ज्यादा तंग करे हैं। का होई, अब यह कुल काम होई, देखो, जुगाड़ लगाए हैं यार, बजट आवे। का बा भैया, का बा? भैया, हमार भाईवा एक ठो गोझिया खातिर मारिस ही, मनो हथवा टूट गवा। भाई? हाँ, बहुत मारिस ही, हम एक ठो गोझिया खातिर। अरे, ये गोझिया खातिर तू इतना मारिस ही? गोझिया खातिर बहुत मारिस ही, चलो। अरे, ये कहे होते तो गाँव में हम खवाई देते यार, एक गोझिया। हमार सुनवाई करो। गोझिया खातिर यार, हाँ, बहुत मारिस। चलो, चलिए, देखी तो हो मिश्रा जी, चलो चौबे जी, चलो देखिए आज उनके देखो आज का। हाय रे दादा, ई तो मारिस हम्मै बेकार कइ दिस। कहत है तोहार मेहरारू, हमार मेहरारू। आवे दो प्रधानो जी का, प्रधाना जी से हम बतवाई लेब। उन्हें हम जतना बजहा में लागे हम बहुत जानित है, उन्हें हम बताई। आवे दो प्रधान का, आज चाहे जवन हो जाए, प्रधान हमार उन्हों, उनके दोस्त यार हुए तो हमार दोस्त यार ना हो। अरे बाप रे। ए, निकलो प्रधान। बाहर। हाँ प्रधान जी। अरे तोरे हिम्मत होइगा? नमस्कार। नमस्कार, नमस्कार। मने लड़का के हमें मारे के चाहिए तू है? अरे अब बताओ, इनके कारनामा पूछो। ये का तुमके भरे इन? का अरे आखिर यार बहिरे आओ। बहिरे? पहले तू बहिरे आओ। ये बताओ, ये का सिखाइन भराइन तुम्हें बजले बताओ। हमें सिखाइन भराइन ना है, हाँ। तो जौन में तू मारे हो है। मारे मने ई गाँव में कोनो नीक करम होत है? ई बताओ, ये का बताओ, का कारनामा किहिन, का किहिन? मने कौन कारनामा हो किसी तू हमें बताओ। तो पूछो इनसे का कारनामा, ये का? गोझिया खाई है। गोझिया? गोझिया। अरे गोझिया मांगे नहीं। ये कहा था? चुप हो, मिश्रा। ये कहा था कि तोहार में एक तमाचा मारो, चुप। प्रधान जी, प्रधान जी कहा थे तोहार मेहरारू, कहा थे तोहार मेहरारू, हमार मेहरारू। ई कौन बड़ी बात? ई कौन काम? पूछ लेहो, 10 आदमी गवाह बनाए ले। उ का कहत है? हम ऐसे कहन गोझिया खाए। मेहरारू तू अपन मेहरारू बना ले। कहन कि सरहा लाई ही। अरे तो ई भौजाई, भौजाई होत है, ई कहिस तोहार सरहा, हमार सरहा, तोहार मेहरारू, हमार मेहरारू। तब लठिया हम छोड़े न है, इनके करनिया पे। बोले झगड़वा काहे भवा, हमें एक ई चीज हमें तू से बताओ। हम खाली हुआँ से घर से आवत रहे, हाँ। और ये थरिया में गोझिया रखे रहे, हाँ। वह मांग लेना कि भैया, एक ठो दे दो गोझिया खाई लियो, ओकरे खातिर ही हमें अरे, ई प्रधान जी, गोझिया कहाँ है, गोझिया कहाँ है? गोझिया वहाँ रखा है, गोझिया आप देख लियो। या गोझिया, या प्रधान जी यही, या है गोझिया खातिर खाली, या देख लियो। देख यही गोझिवा खातिर खाली। मिश्रा, ये चेक करो, गोझिया में का है? यह गोझिवा खातिर। तू यहाँ रहो, दूर दूर खाली। दूर दूर रहो। नहीं तो इन्हें हम आज अब्बे, ये खाली यही जान लो प्रधान जी, तोहार लिहाज हाँ, हमारे लिहाज करो, लेकिन नहीं तो इन्हें अब्बे हम बुला दी। चेक करके बताओ, गोझिया में का है इनका? ये शुक्र मनाओ कि जान लो तोहार लिहाज करी थी हमें। ठीक है। ई हम्मे तो बझाए लइ गा दादा। ई कहत है तोहार मेहरारू, हमार मेहरारू। अरे पहले स्वाद बताइयो कि बस। अरे बताओ थे प्रधान जी, तनी एका भी खा। देखो, हाँ प्रधान जी। दोनों भाई हो। हाँ। अब अगर गोझिया के बात रहा तो गाँव में बताई देतो, लाई देवा जात, गोझिया कत्ती रोका मार के लियो बाहर जा रहे हो बेचारे। अरे तो पूछो, एक्को कई गलतियाँ हुई का किहनी? हम गलतियाँ भाई, मान लो तोरे सड़वाइन का अपन सड़वाइन बनाई ली, हाँ। तो कौन गलत तो काम ठीक है, लेकिन ई मेहरारू ले कहिस। अरे तो मान लो छोट भाई हो कहिन दिस, तो वहाँ तोहर का बिगड़ गा रहा? प्रधान जी, ये तोहरे समन्वय देखो, लाठी वाठी तान दिहिन ही मने। नहीं तो हमरे समन्वय ना मरी है, नहीं उन्हें गाँव में ना रह देबे हम। तानी नहीं मने। अरे प्रधान जी, जान लो, ई अभी ना, ई गोझिया ले ना, बहुत हमारे कई मामला बढ़ा करता है, ये हमें सुख से ना देखा चाहे कब्बो। पूछ लियो मिश्रा जी से, गाँव में रहत है। तू शांत रहो। दूसरा ना हो तो बियाह कराई दीन जाए सबे गौवा भर मिलके। हाँ, बात सही है, हो जाए। चल तोहार हम, या भी हो बियाह कराई दीन जाए सबे गाँव भर मिलके। अब ओका प्रधान हो, गाँव मुखिया हो, तू लोग जानो, हम का जानी। लेकिन तू अपने ऊपर रखो, छोट हम हमेशा उ रहना अपना, हमेशा उ रही। समझ गए? देखो, कहन ना कि छोट भाई में गोझिया खाए रही तो खाए लेक चाहिए। देखो, दोनों भाई के बीच में गोझिया गायब। तो का कह सकी थे, बताओ? अरे छोट भाई रह ले, एगो अगर गोझिया खा ले तो का हुआ है? यही होत है, दुई जन के झगड़ा, तिसरैया फायदा। फायदा होइगा। अब देखो। का करबो? अरे तब हो का खातिर का की? अब जाओ लाठी रखो, दोनों भाई हाथ मिलाओ। हाथ मिलाओ, थोड़े मिलो। थोड़े का हाथ मिलाओ। अरे तो लाठी हाथ का मिलाई तीन। ये गोझिया लियो। खाओ, अब हम लोग आए ये गाँव वाले, ले खवाओ, एक खवाओ। ले खा। प्रेम से, हाँ। खवाओ। ले खा। या, अब गले लगावे का भाई हो। हाँ। चलो भैया, अब सुन लो, आज के बाद झगड़ा ना हो चाहिए। अब ना प्रधान जी ना हो, अगर ये गलत करी तो झगड़ा। इनके मेहरारू का अपन मेहरारू बनायो, ठीक है, ना इनके सरहज का अपन सरहज बनायो। चिंता ना करें, या चौबे जी हैं, या मिश्रा जी हैं, या फलाने हैं, हम सभे हैं, पूरा गाँव बराती चली, गदहा बैठा के तुका दुल्हा बनावा जाई। बस, खुश। चलो हो भैया चौबे जी, चलो।